आज यार बँटवाइ लेई खेत। अरे वहाँ का करता है? अउबे? आवत ही। रोज घरे बवाल फाने है, आज आवा फैसला कइ दी तोहार हम बाँट के। फैसला तो होबे करे। आवा। तार से ज्यादा मन बढ़ी बाटे ना, आज होए फैसला। चला देखत ही कितना फैसला करत है। बोआवत रहा, जोतवावत रहा, मार दिया मेड़ी सेड़ी खटक के चली गई बाटे खेते में हमरे। नाही, तू बाकी रखे है ना? नहीं। हाँ, तू तो बाकी रखे। हुआँ रोज मुरई सुरई बोवत रहे, एको मुरई होत ना है, रोज पानी बूड़त बाटे ओमे। हाँ, हाँ, देखत ही ने। आज होबे करे फैसला, आज देखा। करा जाए का चिल्लात रहा, जौन करे खोज आवा खेतवा में कइ लिहे जाए, नाप लिहे जाए, कोई बाँट लिहे जाए। नापे तो हइये ही, ओ दिना हम रहे नाई, मारे लागा, कुदार मारे लागा, मार दिए हमार एक हाथ ओलियाए के अंदर। तो हम तो कुदारे मारे तो जाए, घरा का बवाल फाने है बुढ़ापन से, हाँ? बवाल का कुछ ना है, आज हम होए चाहे जौन होइ जाए, आज देखो नापब। तोरे खूने में बहुत गर्मी बाटे, चला। गर्मी तो बटबे किया यार। तोहार गर्मी ही निकारी थे। चला निकारा, देखी कैसे निकरबा तू देखा गर्मी। कैसे निकारी थे। हाँ, तू चला, आज हम तो हइये यार। चला, हाँ, तोरे चला। बहुत गर्मी में तू जायफल खाए है ना? नाही, पसुहार खाए है। खाए रहा पसुहार। हाँ, चला तू। हाँ, तोहार गर्मी ही निकारी। अबे खाली जोताई, अबे तालाब खोलाई। काहे तू टेंशन लेता है? ना, जोताई हम नगद दे दे तो हैं। हाँ, कैसे ना देबा तू? चला दे। आज हम फैसला कई के ना, जेका बुलाए को बुलाए, हमें डर ना लगी जाना। हाँ, दिखाई तो 10 कदम होई, गिन ली है। हाँ, गिनत है तो हूँ गिने रहा। 10 कदम होई है। हाँ, गिने रहा। यही बात, 10 कदम ना? ही है। हाँ, हम गिनत है, हमें जिन गिनवाओ तो हम गिनत गाड़ी ही? गाड़ा अपने में गाड़ा, गाड़ा नहीं गाड़ा भी ना। ई गाड़त ही। हाँ, गाड़ा हम देखत ही। कैसे गड़बड़? ई गाड़ा। तो हमरे में का गाड़ा था वो? यहाँ गाड़ा, यहाँ जिन गाड़ा आई है, का करी तोहरे दूसरे खेतवा में जाई गाड़ा? हमरे में गाड़ा बा तू। हमरे में गाड़ा था, हमरे में। बता, बता। ए, फरसवा देखा तो मार मेटिए फाड़ गया तोहार। देखा था दोनों खुटवा ना? हाँ, का खुटवा देखा था? हाँ, बताई दे। मने ये अपने में गाड़ा बताई देता ही। नहीं तोहरे में गाड़ा था का? इज्जत से होई जाए कहत ही हम। इज्जत से का? नहीं, इज्जत से होई जाए, इज्जत से गाड़ा। अगर मार ज्यादा दिमाग खराब है, मेटी सेटी फोड़ दे उनता हार। अपने में गाड़ा, अपने में गाड़ा। हम ना फोड़ देब का? तो का हम कमजोर है का तोसी? हाँ, नहीं तो कमजोर है का तोसी हम? तोसी कमजोर दिखाते का? नहीं, फैसला आज होई के रहे, जेका बुलाए को बुलावा हम। नहीं, मैं कहूँ ना बुलाए, हम गाड़ा भी। अपने में गाड़ा, वहाँ हम ही गाड़ा, नहीं गाड़ा। हम ही गाड़ा। तू गाड़ा। गाड़ा भी। गाड़ा तू अपने में। गाड़ा भी। गाड़ा। ही गाड़ा, ही गाड़ा हम। गाड़ा, ही गाड़ा। गाड़ा ही ना दे, कैसे गाड़ा? कैसे ना गाड़ा देबे तू? गाड़ा तू कैसे ना गाड़ा देबे? यहाँ बा, यहाँ, यहाँ बा, यहाँ बा। यहाँ बा। हमार बाबू उतना दूरी नाप के मेड़ी लगा रहे हैं, मटर बोए है, तोरे देखात नहीं बन रहा है, तू अपने में गाड़ा, ये कैसे गड़बड़? हमारे आगे बैनामा है। बैनामा है, हम पट्टा लिखवाए है। हाँ, देखत है। देखत का है? जा बुला लियो, ऐसे फैसला ना होई पाए। कैसे ना फैसला ऐसे होबे न करे। होए। ना होए फैसला, चलो होए। बुलाओ। होए फैसला। ऐसे कैसे होए? कैसे ना होए? ना होए फैसला। यही होए। ऐसे ना होए। मर्डर होई जाए यही। गाड़ा तू। मर्डर होए। नहीं गाड़ा। गाड़ी से बुलावे के पड़े, ऐसे फैसला ना होए। एका जा तू बुलावा, हम ना, हम कहाँ जाई बुलावे? ऐसे ना, ऐसे ना होए फैसला। ना जा बुलावे। गाड़ा अब हम। गाड़ा तू गाड़ के दिखावा। देखा गाड़ी तक ऐसे कैसे गाड़ा? गाड़ी नहीं ना देबै ना। बगल हो ठंडा, इतनी जोर लगी बात। दादा, ए दादा, भले समय पाए के दादा। अरे दादा, पहले सुनो। अरे, पहले ठंडा लगी। अरे, तू पुरानिया है, तोहई सब कुछ मालूम बात है। बस, आवत है, 2 मिनट पहले निपट के आवत है। अरे दादा, अरे बेटा, रुका रहा। सुना। ए दादा, सरऊ का मालूम बे यार? ई का जाने ना लाग देला। अच्छा दादा, ई बतावा, जब हमार बाबा रहेन, हाँ। यहाँ पहले ऊख बुआत रही। हाँ, हाँ, सही है। चार हाथ हियाँ से लेके वहाँ तक नापे रहेन। हाँ। आज काटत काटत हमार देखत चढ़ाई गए, यहाँ ऊपर चढ़ गया बाटे। हमारे दादा रहेन, तो हम अपने में जब बोवत नौपत ही, ते हमरे में काहे खूंटा गाड़त हन? ए नहीं समझा लिए दादा, नहीं तो इनकर हम अरे, अरे, बंटवारा रुका रहा, जो ना, हमारे दादा के दादा मकरा बोवत रहेन, याद बा कि नहीं? अरे तोरे दादा के बगल हो, पहले मैं मैदान लगी बा। जा सरऊ हक देबा पैंटवा में। गाड़ब ही नहीं, गाड़ब। जस से कहा थे खूंटा उपाड़ लिए हैं यहाँ से। उपाड़ब नहीं, गाड़ब। खूंटा उपाड़ लिए ना, बहुत बड़े बवाल हो जाए, हम कहा थे। गाड़ब। का बा भैया, ए हमरे बाबा के देखा का? तोहरे बाबा ना, हाँ। उनके जोरान रही कोल्ला करे गेन सरऊ। ए भैया, ए, रुका, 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 बहुत समय पाए। रिश्तेदार अरे हमार बतिया सुना मालिक। हाँ। हमार यहाँ खेत बा, जाना? मैं तो वो सब जानत हूँ, तोहार खेत बा। बा ने? हाँ। 2 साल पहले हमारे बाबा मरे ना, 20 साल विवादित पहले हमार बात सुने, पहले हमार बात सुने। 20 साल से यहाँ ऊख बोआत रही। तोहर से भाई मार मुकदमा चला तो मना जिन घसेटा भाई। 20 साल से बोआत रही, ये आई हैं। हाँ। हम घरे रहित नाई, बोअत, उहाँ से स्टार्ट करत, करत, करत चापत चलान हमार देखा कितना बच्चा बा देखा। यहाँ देखा, इनकर यहाँ देखा, चढ़ाई देहन खूंटा, हमरे में खूंटा गाड़त हन। ना, ई वाली जमीन ये तब केकर है? ई वाली इनकर है। ते मन मैटर तब का बा, इनकर है, तोहार है, जोता बा। मैटर का बे? अरे तो हमरे में जब चाप के चढ़ावत हैं, तो हम अपने में कैसे बढ़ाई देइए नहीं? एमन काहे के, एमन के हम चाप चढ़ावत है? तो इनका समझावा। आपन देखा, नाप लेके आज नाप होए, हम तो कहत है भैया, तू आई है, गाँव के सदस्य है। का हम सदस्य है? बाबा खेरे जाते तो हमका सदस्य बनाई दिया। वहीं आई जाई यार, रच के नाप देबा, मेहरबानी होइ जाए भाई साहब, हम मार मुर होइ जाए, मर जाई। पगलू, नाप वाली बात मर मुराई जाई तब। हाँ, हाँ। अब है, तू का हुआ है यहाँ के? भाई, हम कुछ ना आई यही। मूड हमार बहुत डिस्टर्ब चलता है। डिस्टर्ब चलता है भाई, चला जाई, चला जाई हम। ए भाई, ये खाले इनकर बाटे, कटी एक हम काटब रे। नापे वाली बात दा पगलू। नाप दे तब जा जहाँ जाए के। और तू तनी इज्जत से बोला, कायदे से बोला, पंच भगवान होत हैं। ठीक बा? भैया रे। अब नाई नाप पावत है, बुलाए है, नपावे दे। हाँ, देखा ना तोहरे में जाए, ना हमरे में जाए। भैया नाप गाड़ दे रखे। नाप देता है, नाप भैया रखे। खूंटवा गाड़ दे हम। खूंटा गाड़ दा। बढ़िया, रुक जा। खूंटा यार, इतना भाग। अरे, तो जब नापबन करी, खुटवा कैसे गड़वावता? तोरो दिमाग उमाग बा कि नाई बाटे? हटा, हटा, हम नाप देते हैं। खूंटी बिना नाप ना गड़ाए। कहाँ से नापी? कौनो ओरी से नापी? हाँ, नापा, यहीं से नापा या। कहाँ से? यही इनकर। ये चाप के हमरे कन गाड़त है, यहाँ से नापा है, यहाँ से। जहाँ से कहा दोनों जने भाई फैसला कइल, वहीं से नापा भाई। यहीं से नापा। चलन नापा। यहीं से नापा था भाई। हाँ भाई। तीन। पाँच। साढ़े पाँच। पाँच ही बाबा। पाँच ही बाबा। साढ़े पाँच कैसे रे? जब वो नापत है, तो बिचवा में टुपुक देते हैं। साढ़े पाँच आदमी हैं भाई। साढ़े पाँच इधर, हाँ। साढ़े पाँच उधर। बाकी तो आप दादा खाएंगे। अरे यार, ई तालाब है यार, ग्राम पंचायत है, मिलकर बहे, बहे तो जाए ना। जाए दे, लेकिन ई साढ़े पाँच ना है, पाँच है। साढ़े पाँच ना है, साढ़े पाँच ही है, पाँच ना है। साढ़े पाँच हम बेईमानी करब भाई। नहीं तो सही ही खूंटा गड़े, हम खूंटा लेके आवत हमार का बा भाई, यही खूंटा गड़े तो हमका तू दे देबा। हमारे मन का हुआ है? यही बा भाई, तू से समझ लो भाई। एमन यही बा। वही बा ना, ए रस्सी फस्सी बा। अब आई है भाई, नपाए के जोखाए के तब जा जहाँ जाए को। जाना ही नहीं। अब यहीं गड़े। तो यानी अब भाई हम इनका अकेले कुल करवाऊ बे। हटा, हटा। तो हमें कोनो दिक्कत ना होता है, बाद में हमारे दिक्कत बा, तू गाड़ा पहले। घरे जाए ना गाड़ी। गाड़ा। ए भाई, साढ़े पाँच कैसे कहा तू? अरे तू गाड़ा यार। बिगड़ा तू गाड़ा यार, उनका बिगड़ाई दे यार, पगलान उगलान है का? ऐसे कैसे बिगड़ाई? अब घर आ जाए। हमार खेत है, मेरे खेते में गाड़ा था। भाई, चला। हाँ। एक तो रस्सी। जय जावत हैं सरे पंच, यही कोरी बोलत हैं एकदम यार, पगले उगले यहाँ का यार तू? मूड मार खराब एकदम। जब रस्सी लेके आई रे, का हमसे ओलर ओलर नपवावत रहा? उसको नहीं मांगा है, भान सोचे तार नया स्टाइल हो नापे के। स्टाइल तो एकदम निक चूतिया उतिया का। ना स्टाइल, कपड़ा को वाट लग गई, स्टाइल बात करता है। भैया, हम सोचे गरीबी का काटा लगे रस्सी। चला, नापा। ले जा। पकड़े, जा। ले जा। ले जा। जा। ले भैया। सीधे जा, जा। हाँ, भैया ले जा। एकदम सीधे जा, जा। ले, ले जा। जा, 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 जा। कहो, तो हम दूसरे खेते में चला आए यार, हमार खेतवा तो यहाँ बाटे, कितना लंबा बा हमार, हाँ? रस्सिया टूट गया है, कहाँ दूसरे खेतवा में चल के चला आवत है? का मारत है, पगलान उगलान है का? पगलान का, आपन ना नापा, दूसरे के नापा तुम्हारे का? हम का यार? और का? चल नापा, तू मारा। हाँ, चल नापा। बताई देता है, हाँ। सोई जा, हाँ, जिन नहीं, दिमाग मत खराब किए। नहीं। चला। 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 ए, ए, भाई, ए, चला। छोड़ा, छोड़ा। ए, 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 हट। का मार कर बे? का मार कर तुझे? इनकर मन ज्यादा बढ़ गई बाटे। बाबा बुलाए आई, तुझे ये मार का तो हमको पागल दिखाता है क्या? रस्सी बात पकड़वाई है। बट बुला ले अपन चाचा के, बुला के समझा, हम बंटवारा में रह भाई। जाता हूँ, जा। मार करे है। हम आज जाते आज हम खुदे फैसला देखा, बंटवारा करो कि एक दूसरे में बंटवारा ना हुआ, ठीक है? तब कैसे होता? 10 जने पूरे गाँव वाले पंचायत तो सब जने बुला गया, तब बंटवारा हो, समझा? हाँ, तई जे बुला के जाओ। बताई बात हम ही बैठा तई। हो गया, निपुर गया, निपोर लिया। का निपोर ले? मरवाए रहे, कैसे नापे के मरवाए दिए हम। कैसे, कैसे नापत रहा, तो घुसे रहे, घुसे रहे। हाँ। जा बंटवावा तू। का? बंटवावा, हम काहे बंटवाई? हम गोड़वा सोड़वा तोड़ बैठा दे घरे। हम काट ले। हमरे कहीं गाड़े के ना है। हाँ, काट ले। जा बोला के लेके आवा, केहू न बोलावे, हम काहे बोलावे? नहीं, तब के बोलाए? ना बोलाओ। तू हमरे कहीं चढ़ाउबे? इनका हम प्रमोद भैया कइयो दिन समझावत ही, लेकिन इनकर मन इतना बढ़िया बाटे, वहाँ से एक बिस्सा जोतत, बोतत, बोतत, बोतत यहाँ चला आए हैं। यह रच के नपवाई ले, ओकरे बाद जा जहाँ जाए के होई। नपवा दे? हाँ, नपवावा तू। नपाई वाली टेंशन बे। ए यार, पागल है, कहीं तो बाया। चुप रहा। हैं? तोहरी नहीं, एक जने आन ऐसे ऐसे कहीं पान दही नाप के चला गए हैं। बता, बता। 5.5 त आ रहा हमरे, माना कहाँ तू? का नाप है यार, चप्पल लिया हुआ है? चप्पल? अरे मारब ना यार, चप्पल लिया हुआ, ओसी नापा हमने। हो जाए ओसी। अरे यार, 2 मिनट खेल अब लिया हुआ। ठीक, लिया हुआ। ओ भाई, लाठी सुने है, रस्सी सुने, लेकिन ई कौन नाप है? चप्पल से बहुत बढ़िया नाप होत है। ला नापा, और सही नाप आवे चाहे। एकदम। हाँ, नाप। No, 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 no. ले। ले तो तोहार जमीन। अब तो ऊपर चप्पल लिया हुआ। देखा, उनकर कहाँ तक पहुँचे? अरे यार, पागल है, पत्थर का लगता है। पागल यहाँ का? फेंक दिए, दूसरे खेते में चली गई। वो तो मार थोड़ी ना है। दूसरे खेते में चली गई रही। प्रधान को मेड़े चली गई। अरे यार, तो लागत राम हो गई। एक काम करे ना, मेड़वा काट दिया तो सरकाई ले, अपने में बढ़ाई ले। ए भाई, तोहका त हम नहका बोलाई ले है। अच्छा यार, तू आ ले, तोहरे और हम बात। तन कहाँ, कहाँ? ठीक बाटे। चला, आवत है। हटा। आवत ही है ये। का ठेलत है? ठेलत नहीं, नाप करावत बबरा है। जिन ज्यादा अरे जैसे यार, कि पागल है। खुमुच देब त माही उठुन पाऊबा। तू कहीं पे? Oh no! जा, जा लेके आवे, जहाँ तक गए। हम नापब। नाप ले, नाप ले। गोड़े से नापब। अरे नाप ले यार, पत्थर का लकीर है। दो। No, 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 no. सात, आठ है तो भाई। पगलान वगलान है तो नाप करावे या ये का करावे, ये मार झगड़ा करावे। अगला के तोरे वजह से मर्डर हो जाए। ये चलावे मटर, ये जिन चापा जाओ, हटा। अरे, वो बदे मार झगड़ा करावे। चला। आज के कहिया का तू का नापबा यार, तू ये जमीन के कर है? रात, रात भाई, हमारा है का? यार, ये मुर्गी फार्म खोल दे का है? हाँ? मुर्गी फार्म खोल दी जाए। वो का है भाई? यार, जो हमारे कर्जवा ले रहा है, तो सोचे थे रेहन धई दे। आवा, कब्बे रिश्तेदार आए हैं, तो रेहन धई देता तो अच्छा, ये रेहन का होत हमें बताओ तो। कहने धई दे यार, कहने। अरे यार, मैदान करे अरे, यार, बेचे अरे, दीवार में बवाल ही पाने। अरे यार, तो उसी से बातें लड़ा बेकार बे यार। अरे, तो काम नाप ना भाई क्या? अरे यार, बहुत बेकार सुबेरे संजय इनकर नापे ना बेकार है, तब हमारा आज तक फैसला ना हो पाए। ऐसे लात खाई, लात। ये बिना लात खाए सुधरी ना। दादा, भाई, हमने जूता किया। जूता का खियो बच्ची? ऐसे है, देखा बचवा। तू लात खावा, लात खाई तो बउरा। तब आज दिन बिहान ले पाला ही, तब कायदे से नाप होए। चलो ठीक है। हाँ? खेत बाटे यार, मार करे भाई। मार ये सरऊ तो हम काट डाला हम। इनका लिया, लिया चल भाई। चुप रहो। ए, चुप रहो भाई। तोहरे से लागे हो गई ने भरे लागे, लेकिन मार लाठियन टूटे भाई। अरे भाई। लाठिये के मैं टेंशन में ना पड़ा भाई, हैरान बा। समझाओ इनका, समझाओ भाई। जाए जी, हाँ, समझाइए, चला भाई। ए, ए, चला तू घरे बताई, चला। चला घरे। समझाइए, साहब। ए, ए, जा, जा, ओका पकड़ लिया ना, मार मुर दे भाई। जा, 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 दादा समझाओ। कब्बे समझाए दिए, चप्पले से नाप दिए, लेकिन ये सब संतुष्ट नाहीं है। अच्छा, ये बतावा, हैं? ए, तू नापा ठीक हो? हैं? एक जने आए न ओला कैसे नाप दे? अरे भाई, हमारी रहे, हमारी रहे भाई, जा। अरे भाई, जा, छोड़ा। ए भाई, ए, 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 सुनो भाई, सुनो। ए भाई, ए भाई, ए भाई, इनका तो हम छोड़ा बन, इनका मार अरे भाई, ए भाई। अरे मार झगड़ा नहीं करे हो। मार नहीं के हो भाई, पैसा कमाए लगा है, ए, राजू, बेटा, चुप रहा। चुप रहा भाई, ऐसा है, कल तू सरऊ तऊ आग लगा। पहले सुन, कल लेखपाल ही तो दोनों जने नपवाए और आदमी के बुलाए ली है। कायदे से जब संतुष्ट हो जाए तब अपन दोनों जने उकी है। हाँ, समझ लो, ज्यादा समझ मेन साला आग लगावे वाला सारी है। अरे जा, अरे जा, अरे नहीं, का करबे? बहुत बखान सुन ले। बाबा, हमरे कुछ आज हम काटब बहाई। का काटबा, ई देखत है बेटवा। हाँ, कपड़ैया लाल कई देबा। देसी घी खाए है। हाँ, हाँ। जानते हैं देसी घी खाए है। जानते हैं, जानते हैं। अरे, शांत रह, शांत रह। कल फैसला हो जाए, कल सब पूरे गांव पंचायत बुलाई जाए, कल फैसला हो जाए। चलो, हाँ, चलो, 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 चलो। तू अंकल लगा कहा जब फिर मार कर ले बाबू, रात को बोलने का। चलो, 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 चलो। इनका पकड़े रहा यार। हाँ, तू अलग रहा भाई। हाँ। हाँ, चला। देसी घी खाए है, पता लगा मार। ओ, नमस्कार भैया। नमस्कार भैया लोग। राम राम, आप सभी के सोनू लाइव कॉमेडी में स्वागत बा। स्वागत बा भैया। और आज के मैटर भैया, झगड़ा के लेके गांव में बहुत बवाल होत बा, कपार सपार फोड़ देत हन भाई। भैया। और राजू भाई हमार बहुत परम मित्र हन, ई तो बस भाई झगड़ा करे के लिए थोड़ा सा रोल प्ले करे के रहा। और बाकी हमार टीम आप सबसे कुछ कहे भैया चाहत बा, बहिनी हो, चाची हो, चाचा हो, सबके नमस्कार, प्रणाम करत आनी। अरे, हम अंग्रेजी में बोले लगे, सॉरी, गलती होइ गई, माफ किया, अपन भारतीय भाषा बोलम। और हम कहत ही, हाथ बेस्सा केहू केतना ले ले बा, अपन शांति से बंटवारा कइ ले जात जाया, मार झगड़ा जिन करे। जैसे हमरे कि दादा मार झगड़ा जैसे करत रहत गए, जमीनिया यहीं रह जाए। जमीनिया यहीं रह जाए। यहीं रह जाए, उ जाए ना कतौ। जाए ना कतौ भाई, कतौ जाए ना भाई। छाती लाद के जाए ना। बीता चार बीता बीता का झूठे बवाल कर बवाल कर हमारे, अब थोड़ा देर के लिए हमारे प्रमोद भाई बोलेंगे। प्रमोद भाई बोलेंगे। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। प्रमोद भाई बोलो। भैया, नमस्कार, प्रणाम। भैया, हमरे चैनल का नाम जैसे आप सबको मालूम बा भैया, सोनू कॉमेडी लाइव चैनल का नाम है। अगर चैनल पर नया हो भैया, सब्सक्राइब कर लिया, दादा कुछ कहा लाइक किया है, कमेंट किया है और ज्यादा से ज्यादा शेयर किया भैया। झगड़ा झंझट तो भैया करे कोनो मतलब बा ना, जनते हैं। प्रेम मोहब्बत से जवन हाथ पिस्सा आवे भैया, ओका बांट ले जाए और सही सलामत रहा। धन्यवाद। बिल्कुल, बिल्कुल भैया, ये आप सबसे विनती बा, ये आप सबसे रिक्वेस्ट बा। और हमार दादा आपसे कुछ कहे चाहत हैं, बोला दादा। समझाए दादा। आपको कुछ कहा? हम तो यही कहे चाहत है, जय जमीन यहीं रह जाए, झगड़ा झंझट के कोनो फायदा बा नाहीं। आप लोग सब सुलह से रहें, ये बस यही बस, बस। भैया, वीडियो देखत जाए, चाप के शेयर करत जाए, अगर अच्छा लगे सब्सक्राइबो करत जाए। अब मिलब आगे, अब एकर पार्ट 2 बने, पार्ट 2 बने, उम्मन मिलब, तब तक इंतजार करा, वीडियो में लगा रहा। जय राम जी, बाय बाय। और इहुँ बढ़िया बढ़िया वीडियो बने, धन्यवाद। घंटी अबे और दबाया, घंटी। अबे आज हमारा और टीम बा, अबे और ज्यादा हो सकत है, और बढ़िया बढ़िया वीडियो बने भैया, धन्यवाद।